बड़की जिज्जी नमस्ते, गोड़ धरित है हमार जिज्जी। और कहो जियरा क हाल चाल, काहे आज यहाँ बैठी है जिज्जी? खुश रहो ललका बहिनी, खुश रहो। जियरो क हाल चाल जौन बढ़िया बाय, सब कटत बाय नीके बेकारे। हे ऐसे जियरा कचाई गए रहा, चली आए रहन, बैठी हैं नहीं, का करी? जनतियो नाई कुल काम धाम जब कई का छुट्टी पाई जाओ ना, तो इहे मना कहत है कि चली आपन केहू चार मनई मुँहे लागी बैठी, तो चली आए नहीं, बैठी रहन, जानत रहन अब्बे ललका अइहैं तो जरूरे मिलिहैं। अच्छा हमारे जिज्जी, ठीक है भाई, चली आयु, बैठी है। अच्छा ई बताओ, काव बनाए खाए रही हमारे जिज्जी? अब बड़कनू रिसियान रहिन त मनहा वनहा भइन कि नाई भइन? हे ललका, बनाए रहन, का बोलत हई, ऊ बनाए रहन नेनुआ के सब्जी और भात। का करी, बहुत जियरा कचाई गए रहा दलिया उलिया खात खात, तो कहन लाओ आज इहे बनाई। अब तोहरे बड़कनू कौन बात करत ही दादा, जब वह रोजे रिसियान रहत हिनी, तो हम केतना उन्हें मनाई, वही रिसियान रहे एक किनारे, का करी? जाओ हमारे जिज्जी, बड़े जने न जनी कतका मनई हिन, हरदम रिसियावा करत हिन। कौने बाती हरदम रिसियावा करत हिन जिज्जी? तुहू हयू, उन्हें बोले डांट नाई पौतियू, यहाँ मुड़े बैठाए रहत ही तब का करबू? जौन मांगत हिन मेर मेर के बनावत हियू, खवावत हयू, तौने पो तोहरे मुड़े टांडो मचावत हिन। जाओ जिज्जी। का करी हमार बहिनी, कौनो मेर से निबाहित बाय, जहिया मूड़ सनकी तहिया चली जाब नैहरे, तब पता लागी एन्हे। अब देखो, एतना धान वान कुल तैयार होइ गए है और काटे वाटे नाई जात हैं। उन्हन बीचे पानी बरसा रहा, सारा धान सड़ि गए हमार बहिनी। अकेले अकेले हम कुल धान काट के लाई के मोहारे फैलाई दिहन, लेकिन ई मनई से रटते रहि गएन कि जाओ टाली वाली ले आओ, ट्रैक्टर वट्टर तनी भर एका, का बोलत है, दवाई वाई लियो। हे हमार बहिनी, उहे बोलन, वही के नाते जान लियो कि का बोलत है, रात दिन कर कच किहे रहिन। अकेले अकेले कौनो मेर से धान पिसान घर मा धरेन हमार बहिनी। अब जाइत बाय नैहरे, अब एन्हन एनका नकुना रगरुआई लेब तबे आइब। हे हमारे जिज्जी, तोहरे कुल दाएं वाएं के कुल धराई लिहो दादा, हमरे तो अबहिन खलवा खेतवा कुल परा बाय, पूरा धनवा वही खेतवा में परा बाय हमारे जिज्जी, और पूरा सरि गए हमारे जिज्जी, रोवे रोवाई नाई आओ तो राम जाने कहित बाई, पूरा धनवा करिया होई गए, अक्को छटाक अंजा नाई हथवा माय, ऐसे देखित है तो करेजवा फाट जात है हमारे जिज्जी। का करी, एतना मेहनत, एतना भरती, एतना मजूरी कुल लगाए रहन हमारे जिज्जी, कुल बिलाई गए, कुल बिलाई गए हमारे जिज्जी। का करबो ललका, अब की दयवा ऐसे सबके लूट लिहिस, जैसे जैसे दिहिस तैसे तैसे लूट लिहिस दादा। अरे हमरे अगाही रहा तो ई कहो का बोलत है, कुल दांत पिसाई के धराई लिहन, उहे 2 बिगहवा खेतवा परा रहा, यही नाते जान लियो ओतना बिलाई गए, नाई तो हमार तो जान लियो कुल नीके नीके निकरी गए। तोहार कुल अगाही अगाही रहा जिज्जी, तू तो चिकने होई गयू, हम तो अबहिन वही में बाझ हन, का करी, यही मारे नैहरो नाई जाए पाइत बा, का करी हमारे जिज्जी, हमरो बड़ा जियरा कचान बा, ये मना कहत जाई हमहू दुइ चार रोज अम्मा लगे रही, लेकिन का करी, घर के जंजाल से छुट्टी नाई मिलत है। अच्छा हे हमारे जिज्जी, कुल छोड़ो, एक ठो कौनो गाना बजाना बढ़िया के सुनाई दियो, चली अपने घरे। बुढ़ऊ हमार हियरत होइहैं, कहे होइहैं कि खनवा मांगे रहन, का जनी कहाँ ललकी चली गए। और देवरानी लोग का का, बैठी होइहैं मोबाइल पकड़े, देखत होइहैं मोबाइल में सीरियल। अरे नाई जानी जीजी, साइत का बोलत है, उहे कार्टून वीडियो, उहे कार्टून वीडियो उठाए उठाए सब जनी देखत ही। अरे हमारे जीजी, एतना कार्टून चैनल होई गा कि अब काव कही तुमसे। हाँ हमार बहिनी, हमरो उहे कुल देखत हिन दादा, हमरे तो उ झिनकुआ दादा, या साइत उहे कार्टून, उहे कार्टून, ललका जिज्जी, मोटका जिज्जी, दकाव दकाव कुल देखत है। और एक ठो चैनल और खुलि गा नवा दादा, अरे उहे अंजलि कार्टून चैनल खुला है अबहिन नवा, और वहू पे बहुत बढ़िया बढ़िया वीडियो आवत है हमार बहिनी। और देखो सब जनी शेयर करो, बेचारी बड़े मेहनत से बनावत ही वीडियो, ठीक बा। अच्छा चलो वही चैनल के खुशी मा हम एक ठो तुहें गाना सुनाई दीत बा। हाँ हमारे जिज्जी सुनाई दियो, और काहे नाई सपोर्ट करा जाई, बिल्कुल सपोर्ट करा जाई। सब एतना एतना मेहनत से वीडियो बनावत है, जरूरे देखा जाई। लेकिन हमारे जिज्जी जब घर कमो छुट्टी मिली तबे देखब। हे हमार बहिनी, जब छुट्टिया मिले तबे देख लिया करे, का करे के बा, 2-4 मिनट के वीडियो रहत है, देख लिए के चाही। कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी, कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी, जो मेरी सासू लड़े लड़ाई उस पर भी चलवा दूंगी, जो मेरी सासू लड़े लड़ाई उस पर भी चलवा दूंगी, कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी, जो मेरी जेठनी लड़े लड़ाई, हो जो मेरी जेठनी लड़े लड़ाई उस पर भी चलवा दूंगी। कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी। जो मेरी छोटी लड़े लड़ाई हो, जो मेरी छोटी लड़े लड़ाई, उस पर भी चलवा दूंगी। कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी। अच्छा तो भैया बाबू लोग, आप लोग के वीडियो अच्छा लाग होए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो।